पानी में मिले तो लगे पानी जैसी। अरे हुस्न में मिले तो लगे जवानी जैसी, जवानी जैसी। ये रईसी है खानदानी। एक बात यहाँ जेडी भैया, जब तक हम तोरे साथे रहित ना, हमका दारू पिए के कौनो टेंशन नहीं रहत है। अबे साले, तू हमार भाई है, जब तक हम जिंदा है ना, तुम्हें दारू कमी ना होए देबे। चाहे हमार घर दुआर खेत पात सब बिक जाए, ओके परवाह नहीं ना। I love माई दारू, बाद में मेहरारू। चल, अभी जिंदा हो तो जी लेने दे, भरी बरसात में पी लेने दे। चली जेडी भैया, आए फिर। अरे यार, कहाँ जाबू? पहले चलो खाना वाना खा लियो, जाओ तू। अरे चला दिया यार। चूतिया होगा, चल। अब खाना नहीं खिलवाए था। अरे सुना थे, खाना लेके आओ, हमारा भाई आया है। अरे खाना लाओ। चलो ठीक है भैया, चलता हन फिर, हाँ? अरे यार, पागल हो का तू? गुस्सा थोड़ो है, वो तो सुबह सुबह हम मंजन करा है, मुंह नहीं धोआ, तो एक बार पानी मार दे, उन्हें मुंह धोए जाए। परेशान का, खाना नहीं खा रहे हो? हैजा कटाऊ, भिनसार दारू पी के आए गए तू। यही मन कहा था उठाई लाठी, तोहार हाथ गोड़ तोड़ दी हम। अतना सुबह सुबह कहाँ खाना बन जाए? एक काम करो, पानी भर के ले आओ, सतुआ रखा, हम घोर देते हैं, खाए के भर लियो अपन पेट। चली तहना है भैया। अरे यार सुनबू, कहाँ जाबू? बस सतुआ घोरत या खा लियो, शरीर के लिए लाभदायक होत है। तो जाओ, चलो खटिया बैठो। ए सुना दो, लोटा ला। अरे बाप रे। पकड़ाओ, जल्दी लेके आओ। अरे, ले आओ। लाओ पानी घोरी। नहीं, तू ना घोरबू, ठीक है? तुम गील कइ दिए हो। हम अपने हिसाब से पानी डलबे, तू सानो बस। हाँ, ठीक है, पानी डालो। हाँ, डाली। अरे, थोड़ा और डालो। डाली तो वहाँ गील ना हुए के चाहिए, बस बताए देता हूँ। गील ना हुए के चाहिए। यहाँ छोड़ो। अबे साले। थोड़ा और डालो पानी। अरे बाबा! अरे क्या करूं मैं इसका? क्या करूं? खाई ले हैजा कटाऊ। काहे बरे लड़ावा होती है भैया? पता नहीं भाभी, तुझसे हम का बताई, बहुत जोर मारपीट होती है। चलो देखी तो, जल्दी चलो आओ। हाँ दैया, चप्पले से मारन देखत हो। मार मार, पटक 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 उठाए के। हे हटो, तोहार दू जने के दिमाग खराब होइगा? मैं तो ठीक ठीक रहो, का होइगा? दू जने आपस में कटे मरे जात हो। इन्हन से पूछो, हर बार हम बियरन छोड़त रहेन तो इन्हन के हिस्सा छोड़त रहेन। अब की इनके बारी आई तो कहत है तोहार हिस्सा बियरन न छोड़ब। का भैया, ये सही कहत है? का सही कहत है? कब हम कहा कि इनके हिस्सा बियरन न छोड़बे? खेते हम पहुँचा नहीं, पहुँचते गरियावे लागे, मारे लागे तो मारब ना। का ये तो कहत है हम कहबे नहीं। देखो, देखो कन्ना झूठ बोलत है, कहो नहीं तू, खा लियो कसम। कौन कसम खा ली जब हम कहबे नहीं भइन तो? कैसे मुँह सुने हुए तू? जैसे ये कहत रहे ना, वो आदमी हमें खुदे बताइस। क्या बताइस, बताओ? ए भैया, अच्छा ये कहिन नहीं कि तुहार हिस्सा बियरन न छोड़ब? अरे जाओ यार जेडी, हम कब कहा? हमारे पर झूठे अफसोस लगावत हो तू। तू दोनों भाई लड़ो चाहे जौन करो, हमसे का मतलब है यार? फालतू में फंसावत हमका तू, ठीक है? सुन ले अब भवा विश्वास, जौन हमारे ऊपर झूठे इल्जाम लगावत रहे हो। अच्छा भैया कहे रहे। बस, हम सब समझ गए। वो कहिस, वो आके कहे ना, तू आए के भाई भाई में खोपड़ी फोड़ा रहा हो। तुमका हम हजार दे बताएं कि जब तक काने से ना सुन लो, केहू के बात पर भरोसा ना करो। और तू भैया सोच समझ के रहो, तुम्हारा बड़े भाई ही। चलो, चलिए ना बुझिए, लिबिल लिबिल करे रही हूँ। तू सही कहत या भाभी, अगर भैया उके कहे में ना होती ना तो लड़ाई ना होत है। हाँ ठीक है, चलो कोनो बात नहीं अब। और हाँ भैया, आप लोग भी ध्यान दिए, जब तक अपने आँखी से देख न लिए, काने से सुन न लिए, तीसरे इंसान के ऊपर कबो भरोसा न करो, नहीं तो ओके कहे में आए जाबो ना तो अच्छे से अच्छा रिश्ता खराब जाए। और भैया, वीडियो अच्छी लगी हो तो चैनल का सब्सक्राइब कर लियो। अरे धनवा लगवाए दियो तो चली जायो, हम रोकब थोड़ो। 3 महीना से तोरे घरे चौका बासन करी थे, तोहार धान लगोबे। जाई त अपने घरे गुड़िया करे। अगर एको कदम आगे बढ़ाओ ना, यही पेड़वा पर से कूद के जान दे दीबे। जान दे चाहे परान दे, हम जाब तो जाब अपने घरे। उल्टे हाथ मारब अगर अपने मन का करबी तो। अब्बई मारब। जा जुआन, तोहरे शर्म नहीं लागत है? तोरे सामने वहाँ हुआँ एक ठी मेहरारू मार खाती है, तू बैठ के यहाँ तमाशा देखत हो। यासे बढ़िया चूड़िया पहिन लिए तो घर मा जाके बैठ। अब्बे मारब तोहरे। मार। अब्बे। लेडीज के ऊपर काहे हाथ लगाइस रे? हैं? अरे भैया, बहुत हरामी नौरतिया है। वाह, क्या मुस्कुराहट है। देखत हव, न बोले के फायदा उठावत ही। बड़े भाई ही तुम्हार, काटत काटत पूरा खेते गुआ ले। प्रधान जी, जहाँ से हमार है, हुआँ से बिना लेहे मानब न, चाहे थाना पुलिस, चाहे जौन होइ जाए। ए, तू काटो, हम खड़े हन ना, काटो तू। हट जाओ, नहीं बड़े भाई हुए फर्ज भूल जा जेडी हम। बड़े भाई होई के हमार पूरा खेत अगुआ ले हा। आज चाहे थाना पुलिस हो जाए, चाहे जौन हो जाए, आज हम पूरा फैसला कराए के रहब। थाना पुलिस के धमकी ना देहो, जब बटत रहन तो कहाँ रहे तू? प्रधान जी इनका समझा रहे, नहीं फरुआ से मारब, कट जाएंगे बहिन ये। अच्छा, प्रधान जी का लेके आया, तबे तोहरे बोली निकरत है। का प्रधान का डराइत का? जहाँ से मियल रहन वहीं से रहे, बता दी, नहीं बेवाल हो जी। का हो, कौन बवाल करी हो तुम? एक तो ओके पूरा खेत अगुआ लिया हो, और जौन है ऊपर से लड़ा आया हो, अतरे बड़े बेईमान होइगा हो तू, क्योंकि तुम्हें डर दाब नहीं ना? हे प्रधान, हमें बेईमान वेईमान ना बनाए, तू जा हमरे इतना पर नहीं, तोहरो ना FIR कइ देबे। और तू फरुआ उठा के चुपचाप घर का निकल लियो ना, ये फरुआ साले तोहरो खोपड़ी खोल। मार, मार सारे के, मारे के हाथ गोड़ तोड़ दे सारे के, हम थाना पुलिस सब देख लिया भाई। अरे, गांड फट गया। हे प्रधान जी, अपने रहते हमें मरवाया हो ना, रुके रहो, हम ओके बुलाए के लेके आई था। जाओ जी का बुलाओ, कोई बुला लाओ जाए। अच्छा। हाँ, जाओ। काटो दो, काटो। हे प्रधान जी, अगर एक्को इंची मेड़ कट गया तो हमसे बुरा केहू होए ना, बस बता दी तहन। तू तो क्यों बुलावा करे हो? ये सब क्या देखना पड़ रहा? हे, काम कर, फरुआ उठा, फरुआ उठा, निकल। नहीं प्रधान जी, हम कहूँ ड्राइव निकल, नहीं, बड़ी खतरनाक है मेहरुआ, निकल जल्दी निकल। अरे निकल, भाग। सुनो भैया, काल से तुम्हार बोर्ड के परीक्षा है, मन लगाए के पढ़े, अच्छे से पेपर दे, कहूँ इधर उधर घूमे ना जाए, ठीक? ठीक है। ओहो, का बताई तुम्हें, हमेशा तुम्हारा उल्टा सीधा काम रहत, आराम से साइकिल नहीं चला पाते हो, कहूँ लाग वाग तो नहीं? अरे तू परेशान ना हो, हमरे कहूँ नहीं लागी, तो हमार उतरे के स्टाइल ही है। अच्छा, बड़ा स्टाइल वाले बने हो, कपड़ा तो गंदा कर डाए, छांटे तो तुम्हें पड़त नहीं। सुनो, मेरे साथे चलो चौरे, कुछ काम है। यार, संगीतियो मिले के बुलाया है, कैसे करी? अबे साले। अरे राम हो, हमें लागत है हमरे पंजरिया में बहुत तेज लाग गए रे। अब्बे से दर्द होत शुरू भय, जाए से मर्जी कहा चली जाओ, हमें बहुत तकलीफ है। अच्छा, हम कहूँ जाए के कह दे तो तोरे बावन ना खराब थी। हम चली जाबे, भगवान हमारे हाथ गोड़ दे, तू बैठा हो। भाग, भाग जूते भाग, बहुत दोगला बाटे ते। हे दीवा, यार 2 मिनट का हमरे साथे चले चलते, थोड़ा काम है, आए के बाद की पढ़ ले हो यार। ना हे भाई, काल से हमार बोर्ड के पेपर है, हम कहूँ न जा पउबे, हमें पढ़े का है। यार आए के पढ़ ले हो, 2 मिनट के बाद यहाँ चले चलते हो यार, तू तो हमारा बहुत खास दोस्त है यार, चले चलो भाई। चलो ठीक है, चली तो वहाँ, लेकिन तुरंत उबे। हाँ हाँ ठीक है। ले साइकिल पकड़, हम आई तहना है। ठीक। लेकिन एक सेकंड। कहा तनी दूरी घासी के चली आयु धूपी में, बताए होते तो हम ना आए। कतना गाँव में हेरा, दो तीन जने से पूछा तो बताए उधर गए हैं तो हम आवा इधर का। ये हियाँ ई करे आवा है, कल से वहाँ बोर्ड के पेपर है, नीक नीक पढ़त रहे तो पता नहीं का करावे लेके आवा है। अच्छा। बे, ई के मेहरुआ आवती है। ओए। अरे यार, हटो। हे सुनबो, वो तोरे मेहरुआ आवत यहाँ। ये हियाँ का करता है? हियाँ का करता हो? कुछ नहीं। संगीता इनके कापी लेहे रही, पढ़ाई के हर्जा हुअत रहन, कहिन चलो देवा दी, तो वही आए रहिन देवावे। अच्छा, यहाँ समनवा में कहाँ बिदवा आया हो तू? हमें का पता, यही जाने कि कहीं चले चलो तो हम चले आवा। और हमरे इतनी तेज दर्द होत है पंजरी में, का बताई, हमार आवे के मन नहीं कहत रहा। काल तोहार पेपर है, ई सब करत हो तुम, चुपचाप निकल लियो घर का। हमार बतिया, पहले हमार बतिया, हमें कापी वापी कुछ नहीं लिए के रहा, हम बैठ के पढ़त रही, यही जबरदस्ती हमें बुला के लेके आए हैं। अच्छा, ये हैजा काटा कबो न सुधरे, ये लाइन लो। अबे साले। हे, सुन, सुन। का भाई? बड़कई बोरी लेके ना आयो, जौन ओके बगल छोटकई बोरी रखी है, वही यार राशन कई। काहे खातिन? अरे यार, जतना कही था ना उतना करो, हमार मेहरारू कपड़ा छाटत या, ओके पहले लेके आओ। ठीक है, लेकिन देखे रहे वहाँ। अरे तू टेंशन ना ले, हम देखे हैं, जल्दी जा। फेंकी दान भैया, पकड़ो। अरे साले चूतिया हो का, यह ना फेंकबो फाट जाई, काहे में बांध के लटकाऊ? काहे में लटकाई? अरे कुछ देखबो। रुको, अच्छा बताई। नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। ये हमार सड़िया कैसे ऊपर रख चली जाती है? ये तो अलगे फ्रॉड चल रहा है। पकड़ो भैया। हाँ, लाओ। अरे बाबा! ढील कर। खींच। और ये सुन, जहाँ साड़ी रखी रही, वहीं रख दी। ठीक है? ठीक। ये सुन, हम दुकान पर का चली तक तू आओ। लेकिन एक सेकंड। वो अलग ही लेवल का बंदा था। चोरी तो करबो हमरे घर में आए, बताओ। अरे भाभी, हमार बतिया सुनबू पहले। अबे साले। लागत है जान गए कहा। हे, हे, सुन, सुन। हे, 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 छोड़। हटा तो तू इनका बताई, ये हमार छत पर से साड़ी चोरावत रहे। भाभी, हमार बतिया पहले। अतनी महंगी साड़ी हमरे घर से चोरउबो, ओहू हमरे रहते। चुपचाप तू घर का जाओ, बस बताई दी तान। इनका तो हम ले जाए तान, इनके घरे बहन हाथ गोड़ तूरी तान। भाभी, हम बताई था। चुप, तू जाओ घर का तो बताई। तू परेशान ना हो, लेके जाई तान, बताई तान इनका। हाँ, हाँ, लेके जाओ, इनके घरे बता दिया कि दूसरे घर में घुस के चोरी करत ही। अरे तू परेशान ना हो, तू जाओ घर का, हम देखी तान। चल, बताई। अबे साले। का रे? बताइस तो नहीं? बतावा नहीं भैया, लेकिन हमका बहुत मारी। अरे यार भाई, हमें उका पता, हम रोज झेली थे। एक काम कर, तै बराती तैयार हो, पिए के जुगाड़ होइगा है। और चल, और गाड़ी में हमारे साथ बैठी है। काहे मारी रे? तुम्हें देखात नहीं ना, अंधर होइगा हो कि लीपित है, बार बार आवाजाही लगाया। तोरे लीपे के चक्कर में कौनो काम बूत न करी का? एक काम करो, गेहूं बनाए, चुपचाप निकल लियो लेके, गेहूं पिसा के लेके आओ। चिल्लाओ ना, अबहिन लाइट आ जाए तो रखी आई था। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? जेडी, जवन कह रहे हो पूरी व्यवस्था हो गया है, खाली 200 रुपया का भैया भन्न से जुगाड़ करो, 200 के। जल्दी करो यार। यार पैसा नहीं मिला, एक जुगाड़ है। बताओ। अरे बाबा! गंगा माई लगा माई पार, बना रहा है तोरो घर द्वार, एक चौला चौरा हर गंगा। अरे बच्ची, कहा कुछ मिल जाए? अतने हट्टे कट्टे हो, कमा के नहीं खा सकते हो का? का करी दीदी, कमाए में मन ही नहीं लगता है। अच्छा। ए सुनो तो, इनका सबका दे दिया कुछ, जा हियाँ से। एक सेकंड। ए सुनत यार, जाई देखी धनवा पाक गा हुआ तो मजदूर से कटवा दी। जा, लेकिन जल्दी आ, चक्की पे जाकर गेहूं धरे। अरे ठीक है, अबे लाइट नहीं ना आई, जब तक हम लौट के आई था ना। अबे कहाँ गया बे? अबे गेहूं लेके रहेगा, बोरियो गायब है, पता नहीं भिखारियन का सब दे दीस का आया। जाए देखी तो जाए। अरे बाबा! भाई, यहाँ पे क्या हो रहा है? भाई, यहाँ पे क्या हो रहा है भाई? सुन लियो। अच्छा। हमार आधी बोरी गेहूं रहा, हमें 200 रुपया वापस के दो, हमें आटा लिए का है। आय? अबे आधी बोरिया गेहूं रहा तो दुइ घूंट ज्यादा मार लियो। और का, मारो दुइ घूंट। खर्चा हो, कहाँ से देबे तुम? मार लियो ज्यादा। हमें पैसा चाहिए, नहीं बता दिए हम अपने मेहरारू से तुहिन गेहूं चुराए हो। ए, चुरवाए तुम्हें तो ठीक है, हमहू बता दिया इसे। अच्छा। जेडी, अब उल्टा बोलता हो तू। हाँ, हाँ, चोरवा हमहिन है। अगर पैसा ना देहो ना तो फंसाउब तुहिन दुइ जने का, दुइ जने का। आज के तारीख से तोरे साथे हम कहूँ ना जाबे। काहे ना जाबो? अरे ना जाबे। अरे बताइयो काहे ना जाबो? लिंटर पे जाए जाए 2-4 हजार रुपया बटोरे रहे तो ओकर साड़ी खरीद डारी। एको बार हमहू के पूछो कि कुछ ले लियो? तू का लेबो? तोहे लागत भरा धरा तमाम ले कपड़ा। हे, हे, ले, ले जा अपन कपड़ा, तोरे बाप के नौकर रहन का? बताओ तो यहाँ कपड़ा भरा पड़ा है, जब से शादी भई अपने कमाई के एक कपड़ा नहीं ले है। अरे दादा रे। मार दी ना का था, मुँह पीछे घूम जा, चुपचाप कपड़ा उठा लियो। काहे उठाई? काहे उठाई? ई हमारा है, यक्का जोड़ी हमरे लिए खरीदी हुए, अगर खरीदे होते तो उठाई। अच्छा, ई बात है, जतना तू दारू पियत ना, उतना पैसा बचा ले तो हर महीना कपड़ा खरीदो, लेकिन नाही, तुम्हें दारू जरूरी है। अब कपड़ा उठाओ, चुपचाप चलाओ। चलो। अबे साले। साले तू। बाप रे। हैजा कटो, काहे बार हमार साड़ी बहाए हो? तू का करे हमरे दारू के बारे में बोले हो? हम दारू के बारे में एक लफ्ज नहीं सुन सके, नहीं मारब हाथ गोड़ टूट जाए, चाहे बिना कपड़ा के रह ली। तोहर माटी दिन जा, चुपचाप साड़ी लेके आओ जाए। हम ना जाबे। जाओ। अबे साले। बाप रे। हम ना जाबे। जाओ। हम बताई तो ना भाई, खेद दियो तोहरे। अरे बाबा। हम बताई दी था। ओए, ओए, ओए। साहब नमस्ते। तुम लोग कहाँ लड़ रहे हो? लेडीज के ऊपर हाथ उठा रहे हो? रोड पे तमाशा बना रख दे, रख दे। ए हवलदार, इके ले चलो, थाने ले चलो इका। अरे साहेब, हम दू जने पति पत्नी हैं, थोड़ा लड़ाई होइ गा है दू जने में। साहेब, हमका तो नहीं लागत है दू जने पति पत्नी है, देखो बीच खोपड़ा हस मुँह ले, मैच करता है दोनों एक दूसरे का। कोनो प्रूफ है तुम लोग पति पत्नी हो? हैं? है प्रूफ? दिखाओ ना, तुम्हारे लिए अच्छा ना हुए। तुम शांत रहो, हम बात करी, हम चिल्ला दे। साहेब, आओ तो। कहाँ ले चलता हो? हम घूस होने लिए, ठीक है ना? अच्छा। साहेब, आपसे एक प्रार्थना है, इका तू साबित कर दियो कि ही हमार मेहरारू ना है ना, तो अपन खेतवा बेच के 1 लाख रुपया तोहें दे दी साहेब। चलो ठीक है, चलो। हाँ साहेब। चलो। एक काम करो, तुम लोग जाओ, हमें प्रूफ मिल गया कि तुम लोग पति पत्नी हो, ठीक ना? ठीक है। ये सब आम बात है, ये सबके साथ हुआ, ठीक? जाओ। हे हवलदार, चलो।